शान्ताकारम् भुजग शयनम् पद्मनाभम् सुरेशम् विश्वाधारम् गगन सदृशम् मेघवर्णम् शुभाङ्गम् लक्ष्मीकान्तम् कमल नयनम् योगि हृध्या गम्यम् वन्दे विष्णुम् भव भयहरम् सर्व लोकैकनाथम् मेघश्यामम् प्रीत कौशेयवासम् कौस्तुभोद्भासिताङ्गम् पुण्योपेतम् पुण्डरीकाय द्राक्षम् विष्णुम् वन्दे सर्वलोकैकनाथम् नमः समस्त भूतानामादिभूताय भूभृते अनेकरूप रूपाय रूपा विष्णवे प्रभ विष्णवे सशङ्खचक्रम् स किरीट कुण्डलम् स पीत वस्त्रम् सरसि शोभि कौस्तुभम् नमामि विष्णुम् शिरसा चतुर्भुजम् छायायाम् पारिजातस्य हेम